जात हई भतीजे के बियाहे में, कि लहंगा लेबै राही में ना। कि हम तो जात हई भतीजे के बियाहे में, लहंगा लेबै राही में ना। भैया बाबू लोग, हमरे भतीजे के बियाह हुए और जात है मॉडल बन के, तब तो वहाँ के मेहरारू देखिहैं, हाँ, कितना हाई फाई है हमारे बुआ लोग। भैया बाबू लोग, बर्दाश्त नाई होत बाटे, लागत बा कि नैहरवा जाए से पहिले गनवा ही गावे के पड़ी, एकदम मना व्याकुल बा गावे बिना, तो गायब तो जरूर हम। अरे तब जिज्जी गाओ, अम्मा कहे कवन बात बा? भैया बाबू लोग तो चाहत हन कि हम गाना सुने के पाए, तो गाओ हमारी जिज्जी गाओ। चला भरी लाई, चला भरे लाई पानी गगरिया में, चला भरे लाई, चला भरे लाई पानी गगरिया में, चला भरी लाई। समधी के बहिनी हाटे घुमेली, बाजार घुमेली, पूरा गौवा घुमेली, पूरा देशवा घुमेली, सौ सौ के गुंडन के साथे घुमेली, चला भर लाई, चला भर लाई पानी गगरिया में, चला भर लाई, चला भर लाई पानी गगरिया में, चला भर लाई। दुल्हा के बहिनी ठाठे घुमेली, पूरा टोला घुमेली, मोहल्ला घुमेली, पूरा गौवा घुमेली, पूरा देशवा घुमेली, सौ सौ के गुंडन के साथे घुमेली, चला भर लाई, चला भर लाई पानी गगरिया में, चला भर लाई, चला भर लाई, चला भर लाई पानी गगरिया में, चला भर लाई। लइके गवनवा छोड़ के भवनवा चल गइला विदेशवा तू। लइके गवनवा छोड़ के भवनवा चल गइला विदेशवा तू। कवन सवतिया मरले बा मतिया, भेजला नाही संदेशवा हो। अरे कवन सवतिया मरले बा मतिया, भेजला नाही संदेशवा हो। कवन सवतिया मरले बा मतिया, भेजला नाही संदेशवा हो। सासे ननदिया बोलेली बोलिया, पियवा नाही सहता हो। अपने मेहर के दर्द बलम जी तोहके नाही बुझाला हो। सासे ननदिया बोलेली बोलिया, पियवा नाही सहाला हो। अपने मेहर के दर्द बलम जी तोहके नाही बुझाला हो। अपने मेहर के दर्द बलम जी तोहके नाही बुझाला हो। दिन रात तोहर रहिया देखिला, भइली पागल के भेसवा हो। अरे भइली पगली के भेसवा हो। कवन सवतिया मरले बा मतिया, भेजला नाही संदेशवा हो। कवन सवतिया मरले बा मतिया, भेजला नाही संदेशवा हो। अब बड़की जिज्जी, देर ना करतू भला, जल्दी निकलतू, हाँ, वहाँ सब अगोरत होई। अरे हाँ, हाँ, लड़का, चलो, चलो। ये तीनों माई, ई कहाँ जात हो? मॉडल कपड़ा पहन के, बैग वैग, पर्स वर्स लेके, हाँ, कहाँ जात हो माई लोग, बिना बतावे हमसे, हाँ? अरे सासू अम्मा, जनतू नाई, हमरे भतीजवा के बियाह हुए, तो वही जात है, और कहाँ जाब? अने हमसे एक्को टोकवा नाई बताए कि हम जाब हुआँ, हमरे बियाह परा बा नैहरवा आए, हमसे तो नाई बताए। या बुढ़ान, बियाह परा बा हमरे नैहरवा, हमरे भतीजे के, तुमसे का करे बताई, हाँ? तुमसे का लियो देख बाटे, जब हम जाब कि तू जाबू, हाँ? तो तहन का करे बताई? अरे जा भतार काटा, तोहरा सब के बस बलबलाई गए और कुछ नहीं। ते तो जात है, उ दुनू माई कहाँ जात ही रे, उ दुनू माई कहाँ जात ही, हैं? उन्हन का का परा बाटे? का उन्हन के नैहरवा सौरी परा बा, सौरी सहिते जात हैं? हाँ बूढ़ा, तू चलबू सहिते का संगरिया हमरे, चला सपल लिया। हे गोरहर का जुल्फैया भतार काटा, बहुत जबान पटर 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 लगाए हो, हैं? जबनिया राखी लगा खींच ले माई नहीं के। अब अम्मा हो का हमार जबनिया खींचबू? पहिले अपने बिटियवन के जबनिया खींचा, अपन जबनिया खींचा, ठीक बाटा? हाँ, तो हमार खींचियो। चला हो बड़की जिज्जी, देर ना करतू दादा, हैं? नहीं के तू तो और कहूँ जालू तो बिना देर करे तोहर जीव नहीं मानत है। अब घुघटारी भतरा काटी, देखता नहीं जहाँ जाए थी बुढ़िया भतार काटी, आग फाट परा था, मर मिट जाता, कहूँ सुख से जाए दिया था ही। अरे जब तक बुढ़िया भतार काटी रही ना, तब तक कहूँ सुख से आए जाए नहीं मिली। हाँ, सुख से आए जाए नहीं मिली। अम्मा रे, जाए ना देहे भौजिन के, जाए ना देहे माई लोग के तीन, हाँ। चले जइहें के भैंसिया गरुआ देखे, के गेद गदहरन के देखिए। हे चटकीला भतार काट, सिखावत हूँ अपने माई के, सिखावत है, हैं? सिखावत है बुढ़िया टुढ़िया के, अगर तू बुढ़िया टुढ़िया सीखिस तो ना, अब कुनाई जाए दिस ना, तब देखा तोहर कवन गत करित है। हे मोटकी भैंसिया भतार काट, काहे हमरे बिटिया गरियावत है रे? हे चटकीला भतार काटो, जैसे तू नैहर में रहत हो ना, तो वैसे हमरा सब जात है, लेकिन तोहरे खानी 2-2 साल, 6-6 महीना नैहर में नाई रहते, ठीक बाटे। हाँ, शादी बियाह न हो, जेकरे बाद चली आए वहाँ, तोहरे खानी नाई कि नैहर में बैठक की लैली। बस मोटका बस, जतना बोलू भन ना वतना बहुत होइ गया बा, आगे बोलू ना। हाँ, हमरे बिटिया के खिलाफ एक शब्द नहीं। हमार बिटिया बा, हमरे घर में बाटे, हमार कमाई खात के, केहू के भतारे कमाई नाई खात है, जाने कि नाई रे मोटकी भैंसिया? हे बुढ़ंचा टुढ़ंचा, तो तुहू सुन ल्या, हमहू जात है नैहर ना, तो अपने भतारे कमाई से जात है, ठीक बाटे। हाँ, और अपने भतारे के हुकुम से जात है। हाँ, हमार भतार कहे बजाए तब जात है, ठीक बाटे। और ज्यादा बीच में दुनो जने छेड़ छाड़ ना धइके तोड़ ताड़ देब, अंग भंग कर दियब। ये हथिया के नंदनवा, तोहार भतार होवस पहिले ना हमार बेटवा हुए, हाँ बेटवा, समझी कि नाई? ए बूढ़ा, तो तुहू सुन ल्या, अबहिन तक नाई सुने रहू का उ गनवा? जब तक बेटा मम्मी बोले तब तक बेटा तेरा है, जब तक बेटा मम्मी बोले तब तक बेटा तेरा है। अब तेरा बेटा डार्लिंग बोले है, अब तेरा बेटा डार्लिंग बोले, अब तेरा बेटा मेरा है। समझी बूढ़ा, सुनो बूढ़ा, हाँ, अब तोहार बेटा तोहार ना रह गया, हाँ, हमार पति हुआ, हमार मनसेधू हुआ, हमार बलम हुआ, ठीक बाटे। और ज्यादा बीच में ना बोले कोशिश ना करू, ये तो जान लू, नाई तो बहुत कहत है ना, बहुत अनबत हो जाई। आवा दे, आवा दे बनवरिया दहिजरे पूत के, अबकी फैसला लेके रही, हाँ, कि माई के लेके रहबे कि अपने मेहरारू के लेके रहबे, हाँ, आवा दे यार, तब बताइत है। हाँ, बुढ़ंचा टुढ़ंचा, जब अइहे झिनकुआ के बापा ना, तोहार बेटउआ बम्बई से, तब पूछ जाँच लिहू, हाँ, जवन करे कोई कवन कई धइलिहू, लेकिन अबहिन हम्मे जाए दे, हाँ, त लवानिन सब अगोरत होई, और बुढ़ंचा ये तमाशा लगाए हैं, घरा नखड़ा लगाए हैं, परपंच गढ़त हैं। भैया बाबू लोग, आपो सबके इनवाइट करत है हमरे भतीजे के बियाह में, आप सब जरूर आयो, बारात चलो, ठीक है, हमहू चलब बारात है। और भैया बाबू लोग, हमार वीडियो अच्छा लाग हो तो लाइक कर दियो, और चैनल पर नए नए हो ना तो चैनल जाके सब्सक्राइब कर दियो। ऐसे ही रोज मस्त मस्त वीडियो आप सबके पास लेके आऊंगी।